यार, इतना थोड़ी होता। देखा, पहले सुना। हाँ भैया। 5 लाख रुपया, एक चार चक्का गाड़ी। ए भैया, हमरे कुछ ना है, हम ना दे पाउब। तब तो बियाह होई, नहीं तो फिर बियाह हुआ ना कर पाया। नहीं भैया, हमरे पास कुछ ना है भैया, हम गरीब आदमी है, हमरे पास रोटी के। अरे बेटवा हमार सरकारी नौकरी करा था। ए भैया, बिटिया ही दहेज माने चाहिए भैया, हमरे पास कुछ बा ना, हम दे ना पाउब भैया। नहीं तो फिर इस तरह नहीं होई बियाह हुआ। ए बेटवा, मान ला, हमरे पास कुछ ना है, हम बिटिया के सिवा कुछ ना दे अरे पाउब भैया। तो बाबू करत है, बाबू जाने, हम का जानी। अरे किस्मत, ए प्रभु परमात्मा। भैया, कुछ बात ना भाई, ए प्रभु परमात्मा, ऐसे काहे करत है? दहेज के तो इतना लोग मांगे कि बिटिया दे दे, प्रभु परमात्मा, धन भी दौलत देवा करा, मैं कहाँ से दे पाउब इनका दो चार चक्का, 5 लाख रुपया कहाँ दे पाउब प्रभु? क्या सोचे? अरे महाराज, पैसा बिगत बियाह न करा। हाँ बिटिया। काहे रो रहे हैं आप? रोत है बिटिया, कहाँ से कइ पाउब बिटिया बियाह, 5 लाख रुपया बाबूजी, अब मत रोइए, अब मत रोइए तो। बिटिया, ये लोग दहेज मांगत है, दहेज कहाँ दे पाउब बिटिया, हमरे पास तो कुछ चाहिए ना बिटिया। बाबूजी, हाँ बिटिया। मैं इनसे शादी नहीं करूंगी। आप ही सोचिए बाबूजी, आज ये लोग दहेज मांग रहे हैं, दहेज के लिए मुझसे शादी कर रहे हैं। कल को सोचिए, नहीं कुछ और मांगे, नहीं मिलेगा तो ये तो हम लोगों को, मुझे जान से ही मार देंगे। सही कहा दिया बिटिया। बाबूजी, आप मत रोइए, हम इन लोगों को भगा दीजिए, हम इनसे शादी नहीं करेंगे। उठ के चले जाइए आप लोग, समझ में आ रहा है? बाबूजी। हाँ बिटिया। ये लोग मुझसे क्या शादी करेंगे? हाँ। मैं खुद ही नहीं इन लोगों से शादी करूंगी। ए चिमिरकी के बच्चे, इधर आ। हाँ, बोला दीदी। ये देखो, ये लोग दहेज मांग रहे बाबूजी से, रुला रहे बाबूजी को। कहो, दहेज चाही? भैया पढ़ा लिखा है, दहेज तो चाहबे करी। बोल देबे, फाट जाबे। अब लूट ले। चलो, जाओ ना बेटवा। ऐसे करते हैं ना बाबू। अरे जा, तोरे जैसा ढेर लड़के मिल जाए, जा। तो बिटिया तो आज कुमारी मर गई। जा, जा रे। जा, जा। भागाओ दे, जौन बैठा है। नाहीं तो देखा कहाँ डंडा दे दे। अच्छा है। इनके बिटिया ऐसे सब दिन ही पड़ी रह जाए। अरे कुंवारी मर जाएगा। कुंवारी मर जाए। चलो, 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 यार, दोषी पड़ रहा है। देखा, दहेज के बियाह करबे का? जा, जा, बिटिया से हमारा मूड खराब हो जाए। अरे, लड़के है ना, सरकारी नौकरी वाला। सरकारी नौकरी वाला दहेज के, दहेज के लोग भेज चाहिए। जा, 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 चल। जा, जा, भाग, बेटवा, चल। जब भाग जी बताए देते हैं। का करबे? चल, मैं बुलाए आता हूँ, आए, समझे नहीं? बुला रहे, बिना बुलाए नहीं आए। नहीं, उतर गाड़ी में। निकला, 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 घुसेड़ दे लाठी। चलो, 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 ये तो पड़ा है। अरे, इनके दुआरे के आई, बेइज्जती करता है, बुला, बुलाए के। चल, चल, बेटवा, चल। चल, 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 चल। अरे, घरो गाड़ी हम डाल दियो भाई। अरे, डाल दे बा। हाँ। आओ, बेटवा, आओ। हटा, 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 ए, बिट्टी, हटा ना, हटा, हटा जल्दी से। आओ, बेटवा। अरे, बाप रे। हाँ। हमरे बिटिया कहाँ, कहाँ दहेज ले, कब शादी करब? बिटिया। तुम मत रो, हम शादी ना करब। बिटिया, बिटिया के कुंवारी ना रहती, बिटिया, बिटिया सबके शादी होता। बिटिया घबरा जिन, तोहार अच्छा बढ़िया लड़की है, जैसे ऐसी बढ़िया लड़की ढूंढ के शादी करब बिटिया। तू घबरा जिन बिटिया, पैदा करे बिटिया, भगवान अगर दे आए तो तोहार भी बर बनवाई के भेजे होई बिटिया, कहूँ न कहूँ तोहार शादी तय होबे करी बिटिया। जा तू करे बिटिया। हाँ बिटिया। हम शादी ना करब बाबूजी। नहीं बिटिया, घबरा जिन, हम बाप तोहार जियत आ बिटिया, कहूँ न कहूँ से लड़का मिली बिटिया। ए बाबू, हाँ। अब की ऐसे मनई आई जन, हाँ बिटिया। गढ़हरा ने पेल दे। चुप रह, चुप रह बेटवा, चुप रह। जाने हमारे दीदी कैसे उल्टा सीधा बोले हैं। चुप रह भैया, बिटिया घबरा जिन बिल्कुल, अगर भगवान पैदा करे है तो कहूँ न कहूँ तोहार बर जरूर बनाए के पैदा करे है बिटिया। हमार बिटिया सोना जैसे, ससुर अरे यार, मांगे यार दहेज, दहेज हम ना दे बिटिया। दहेज अंकल लोढ़ा दे देगा। दहेज, बिटिया टेंशन जिन ले बिल्कुल, भगवान कहूँ न कहूँ बर जरूर बनाए के भेजे होई तोहार बिटिया, समझू? नमस्ते दादा। नमस्ते, नमस्ते भैया। और आओ बेटवा। का हाल बा? बैठा, बैठा, बैठा। आओ, बैठा, बैठा, बिटिया, और हम तो चलिए। पहचाना था ना हमका? अरे, हम जाना था भैया, तोर कर बेटवा, हमरे दोस्त के बेटवा है भैया, हम हाँ, हाँ, जाना था। राम बरन, राम हाँ, राम बरन के बेटवा है ना, हम जाना था भैया। और का हो, का? ठीक है भैया। ई काहे बिना बड़ा ई टेबल ओबल का बात है? अरे भैया, यही बिटिया के यार, हम काजल के देखा है। अच्छा। 5 लाख रुपया एक ही कार मांगत रहे। भैया, मांगत रहे हाँ, का? हाँ, बेटवा, का करी, अब का करब, बेटवा, हमारे पास बा नहीं कुछ। अच्छा। अगर हमार दोस्त राम भरन होते तो खुला शादी करा के तो बहुत ही अच्छा दोस्त रहे हमार, लेकिन का करी बेटवा, भगवान के प्यारा हो गया, का कर सके। अच्छा, ई बात तो सही कहा था। हाँ भैया। लेकिन तहार बिटिया लक्ष्मी आए काका, जहाँ जाए जान ला कि अब एकर सब ना जनतन भैया कि बिटिया हमार लक्ष्मी बा। हाँ, एकर सारे सब दहेज मांगत ही। सही बात। छोटकऊ, का हाल बा? ठीक है। बढ़िया है? हाँ। का करी भैया, हमार बिटिया कुंवारी कैसे रह जाई, ऐसे रह। अच्छा ठीक है दादा, ना आई ऐसन ऐसन बात ना है ना, तहार बिटिया कुंवारी ना मरे। का करी भैया, लोग इतना बिटिया काहे के दे दी प्रभु परमात्मा, अगर बिटिया दे तो धन दौलत भी दे दे। रोवत काहे हा काका? एक चीज बताई? हाँ, का भैया, बता। अगर बुरा न लागे तब। नहीं बेटवा, तुम्हारे दोस्त का लड़का, हमार लड़का, भैया, हम कैसे बुरा मान सके तोहार बात? तो ठीक बा, लेकिन एक चीज ये कहा था हम, हाँ भैया। अगर नाराज ना हो तो तोहरे बिटिया बियाह हम कर लेबे, बिना दहेज के, 1 रुपया न चाहिए। सही बेटवा? हाँ। अरे बेटवा, तू तो भगवान हो गया, हमार बिटिया। मंदिरे में करम, मंदिरे में। अरे भैया। एक खर्चा न लागे था। बहुत बढ़िया, देख, हमार दोस्त रहन, हमार दोस्त रिश्तेदारी बदल जाए, मोर लाला। ठीक है काका, लेकिन एक चीज हमका मन में डर बा हमरे। का भैया? पहले न तो पूछ ले। हाँ, पूछ ले। का हो, बियाह करबू हमसे? करबू? पसंद है ना तो का? अच्छा। अरे ठीक है काका। ठीक है बेटवा। यही लगे। हे प्रभु परमात्मा, ऐसे सबके औलाद दे कि सबके गिरे दिन पे साथ दे प्रभु परमात्मा। हमार भगवान आ गया बेटवा तू। यही लगन में बियाह कराए फिर। ठीक है भैया, ठीक है, बिल्कुल भैया, कराए दे। अच्छी मिल गई बेटवा। हाँ। या ये बेटवा बियाह करी, बेटी तो हमारे बेटवा, हमारे दोस्त के बेटवा है ने। अच्छा। हाँ। ला भैया, ये बात में मुंह मीठ कर लिया। वाह। चला, बढ़िया भैया, दोनों जने, ए बिटिया, हम भैया ये हाथ पकड़ा देते हैं, जो है अपन मंदिर में बाद में शादी, हम मरी की जी बेटवा, ए बिटिया। ए बाबू, ए, हाँ। हम नागिन धुन में नचबा। हाँ बेटवा, सब ठीक बा, नाच लिया, हाँ। ठीक बा। चल, चला, चल भैया, ए, ले चला इनका खाना पीना खियावा, ले चला। खाना पीना खियावा, हमका सुबह चला जावे अपने घरे। ठीक है भैया, ठीक है। हाँ, घरे माई बता दे भाई, हाँ। उसके बाद दिन रखवा ली जाएगा। ठीक है, ठीक बा, का हो? ना, चला उठा। हाँ, चली। जा भाई, जा। हे प्रभु परमात्मा, बहुत ही आपके बहुत बहुत धन्यवाद करित कि ऐसा लड़का भेज दिया। हमारे दोस्त रहे घर लड़का है, हमारे बिटिया शादी हो जाए बेटे। बहुत खुश है मैं। हमारी किस्मत बनाए दे, हमारे बिटिया किस्मत बनाए दे प्रभु परमात्मा। एक निवेदन है, निहोरा है प्रभु परमात्मा कि जेका बिटिया दे, ओकरे पास धन दौलत दी दे। धन दौलत जरूर दे भाई प्रभु परमात्मा, ताकि ओकरे बिटिया के बियाह हो सके भगवान।